अरे बहिनी, लागत बस सुबेर होइ गया का? उठी जल्दी से, आज धनतेरसियो हुए। आ चली कद्दू बप्पा का जगाई, कुछ सामान वामान लेके आवे भाई। यह देखा या न कहे, अबहीं खर्राटा भरत हैं, ये निभौर काटू। ए कद्दू के बप्पा, कद्दू के बप्पा हो। देखा बहिनी, आज धनतेरस हुए, कहे रहन कि भोरे भोरे उठ जाया 4 बजे और नहा धो के पूजा पाठ कइ के हमका चल के तंची मार्केटिंग कराई दिहा, सामान वामान लिए गवा। इनका कौनो गतर गम्मे नाहीं ना, सोवा है दुपहरिया भर ले। का हुआ मोटकना, का करे आफत आई है, जुनी सुबह सुबह मूड खराब कर दिहो? अरे 8 बज गए, 8, सबेर होइ गए। अरे आज धनतेरस हुए कद्दू के बप्पा, तो हम का करी धनतेरस हुए तो हमार कौन काम बे हमा? अरे धनतेरस हुए चल के हमका जौन बाटे कुछ जौन बाटे एक ठी कंगन वंगन देवाई देता सोनवा के, तब की कहे रहा कि लाई देबे दिवालिया तक। हाँ, धनतेरस में के कंगन भाड़ा झुमका पहिरत है, मनई बर्तन भाड़ा लियत है। एक ठी कलछुल पलटा कराही भगोना, चाहे जौन ले ले बल्टी सल्टी, गिलास लोटा, कटोरी सटोरी। अब के गहना पहिरत है इतना महंगा। अरे कद्दू के बप्पा, मजाक ना करो, आज धनतेरस हुए तो चल के कौनो सर सामान लियो। एक्को रुपया पैसा हमरे बा नाय, मोटको बताई देत हई। जौन रुपया लाए रहन कमाई के, कुल दई देहन माई का, जानो। और चलो, इतना कहती नहीं हऊ, तो ठीक गिलास उलास खरीद देबे प्लास्टिक के। कद्दू के बप्पा, बताई देत हई, हमरे देही में आग तो लगावा ना सबेरे सबेरे उठ के, समझा? रात भर हमरे नींद नाहीं आवा, ये सोचत सोचत। सुबेरे धनतेरस हुए बिहान, और जाई जल्दी से नहा धोए के पूजा पाठ करके खाना पीना बनाई के जाई अपन सर सामान ले आई अपने मनपसंद। अरे तो मोटकनो, सबेरे सबेरे हमार जीव ना खा तू, जानू कि ना? धनतेरस हुआ तो पूरा दिना रहे, अब भाग ना जाए धनतेरस ये तहार। अब पूरा दिन परा बा, सुबह से लेके संझा तक अपन खरीद जाए कुछ ना कुछ तो। जा बैठी गिलास उलास कटोरी उटोरी कुछ खरीद लाऊ। आयो तू, आयो तू गिलास कटोरी लेके, तब देखा तहार कौन गत करी थे हम। आयो तू आज। आ बहिनी, कटोरी और गिलास के खरीदत है धनतेरस में है? इतना कंजूस मर्द, हैं? कमात है सूरत में है और कंजूसी इतना बा कूटी कूटी के इनके। गाँव देश के सब मेहरारू टोला मोहल्ला के पूछिए कि कद्दू के बप्पा तुका काव देवाए सूरत से कमाए के आए रहे, तो कह देवा कि कटोरी और गिलास देवाए हैं। अरे तो केउ पूछे तो बताई दियो कि हाँ, हमका सोने कंगन देवाए हैं। कौन हियाँ तहार केउ देखे आए? कद्दू के बप्पा, तुका झूठ बोले आवत है, हमका इतना झूठ फौरे बनाई आवत। जाओ अच्छा, जल्दी चाह वाह बना के ले आओ। हाँ, चाह ना, तुका आज चार चूल्ही के आग दे देबे, जहाँ बल जाबा भकर भकर तू। हैया कटऊ नहीं के चाह पी है। गिलास और कटोरी लेके आऊबा ना, तो आज से तहार खाना पानी दाना सब चीज बंद। आज अगर तू कटोरी और गिलास लेके आयो, तो फिर जान लिया आज दरवाजा ना खुले। आज जब मोटकऊ जिद करे हैं, तो हमहू जिद के है। आज हम तो कटोरी ना गिलास तो लेके अउबे करबे एक ना एक। बम्पर ऑफर, बम्पर ऑफर, धनतेरस की खरीदारी करो, दिल खोल के ले जाओ, सामान ले जाओ, धनतेरस मनाओ। कौन सा लगी बा भैया? तची हम बतावा तो का प्रॉफिट मिलत बा वहाँ पर? सेल तो लगी है भैया हमारे दुकान में। अब ऐसी सेल पूरे मार्केट में आप ढूंढ लोगे तो आपको नहीं मिलेगा, सिर्फ मेरी और सिर्फ मेरी ही दुकान पर ऐसी सेल है। तो का लाग बा भैया सेल, हम बताउबा काव काव रखे है? सेल यह है भाई साहब कि आप 7000 की खरीदारी करेंगे तो आपको एक कटोरी फ्री में मिलेगी। ई कैसे ऑफर लगाए है? मतलब कि तोरे किहाँ 7-8 हजार का सामान खरीदे, तब तू एक ठी कटोरी फ्री देबा। 7000 के सामान में हियाँ तो कम से कम 1000 का ऑफर तो मनई लगौबे करत है। बेचक सहूर नाहीं तोहरे, चला है दुकान खोले। ओ भाई साहब, ओ, हमको ज्यादा ज्ञान मत बताइए। वैसे भी धनतेरस में कटोरी कौन सा आदमी लेगा? वो तो हम ऑफर में अपने आप कटोरी लगा दिए हैं, और नहीं तो क्या कोई कटोरी खरीदने आएगा? ऑफर में हियाँ जेका लेक होए अपन ले। ओ भाई साहब, ओ भाई साहब, हम कटोरिये खरीदे आ है, समझो? प्लास्टिक का कटोरी दियो तनी। कैसे अजीब बेवकूफ आदमी हो भला, धनतेरस में प्लास्टिक की कटोरी कौन खरीदता है? जब तुका लेन गया है तो स्टील का कटोरी ला, प्लास्टिक का कटोरी के ले? तुका दिए क होए तो दियो, ना तो हम दूसरा दुकान देखी। ज्यादा परपंच करे काम ना है हमार, समझा कि ना? हला 10 रुपया बा, 10 रुपया का एक ठी कटोरी दे दे हमका प्लास्टिक के, और 10 रुपया ले। ऐसे अजीब आदमी हो भाई साहब तुम, हम तो पहली बार अपने जीवन में देख रहे हैं कि कोई आदमी 10 रुपए का प्लास्टिक का कटोरी खरीदने आया है, वो भी धनतेरस पर। एक आखिर बताई देन, ज्यादा अजीब और गरीब करे काम ना है हमार। सामान देखो दे ना, हम जाई। रुका रहा, रुका रहा, देत है। वैसे भी हमारे यहाँ काव लागे लूगे के बा। जब मेहरारू जाए के चार लात लगाए तब समझ में आए, धनतेरस के दिन क्यों प्लास्टिक का कटोरी खरीदत है। देखो, ज्यादा ज्ञान न बांटो। अब जेकरे पास जितना रुपया होए मनई, वही हिसाब से तो खरीदे पड़े जब बजाए। कहूँ से डकैती डाइ के लाई तोहरे दुकानी पे खरीदे? देखा भाई, देखे में तुम अच्छा खासा आदमी लागत हो, अच्छा घर के लागत हो, और लागत है पहिनाव ओढ़ाव से कि कहूँ देश परदेश में रहत हो, अच्छा पैसा वैसा कमात होबो, तो भला आखिर एक ठी 10 रुपया कटोरी के खरीदे आवत है? तुमका तो शर्माए चाहिए, 10 रुपया कटोरी लियत। खैर, हमका ओसे का मतलब है, हम तो दुकानदार आदमी, हमार बेचे क धंधा है। लाओ बताओ, कौने कलर का कटोरी देई? लाल लेबा, पियर लेबा, हरियर लेबा, उज्जर लेबा, करिया लेबा? कौन कटोरी चाही, कौन कलर का चाही? देता रहा तो लाल कलर का दे दिया हमका प्लास्टिक का एक कटोरी। देत है भैया, देत है, तंची हेरे दा कहाँ बा। भैया, इतना हमार उमर बीत गई दुकान खोले, आज जिंदगी में पहली बार ऐसन कस्टमर आए बा जे 10 रुपया कटोरी खरीदे आए बा, उहो प्लास्टिक के। अजीब अजीब आदमी परा हैं, नमूना हुए नमूना एकदम। ई खबर तो हमका न्यूज़पेपर में निकलवावे के पड़े, काल तक पे निकलवाई देबे, पूरी दुनिया जाने। ब्रेकिंग न्यूज है, ब्रेकिंग न्यूज। लो, मिल गई कटोरी, ले जाओ। शुक्र है भगवान का यार, तोहरे दुकान ही मिल गए। चार पांच दुकान छोड़ के आए हैं, कहूँ ना मिलत रही है। ठीक है, ठीक है, ज्यादा शुक्रिया उक्रिया करे काम नहीं ना। चलो पैसा निकालो और चलता बनाओ। अरे राजू नहीं, पैसा कौन बात करते हैं, उधारी लिख ल्या, अपने चोपड़ी में लिख ल्या, बाद में ले लियो। 10 रुपया तो बा राजू, नहीं के दई देवा, कहाँ भागा जात है। बहुत अजीब आदमी हो यार। हाँ, एक तो धनतेरस के दिने तू आ है खरीदे कटोरी, वो प्लास्टिक के, ऊपर से 10 रुपयो ना तोहरे बा। शर्म ना आवत तोहरे? तोका तो चुन्नू भरे पानी मुँह रगड़ के मर जाए के चाही। पता ना कहाँ कहाँ से भिखारी चले आते हैं मांगने। जाओ, जाओ, दफा हो यहाँ से। अब मोटकी का देखाउब कि हमहूँ कुछ चीज है। जाओ सारे जाओ, जब पटक के मारा जाबा घरे ना लतनो मुकनो, तब तोहार बुद्धि ठिकाने आए। आज जो ये प्लास्टिक के कटोरी लेके आए, तो आज यहाँ का भद्दड़ा हम ना उतार लेहन, तो हमारा नाम मोटका ना है। ले, ले रे मोटकी, देख हम कटोरी लेके आइ गए। ई बतावा, जब लौटे रहे है, तो स्टील का कटोरी ना लाए पाए भगवती काटू? आय, इहे मन कहत बा कि ये कुचरिया तोरे मुँह में घुसेड़ दिए हम। हैया कटऊ नहीं के भगवती लूटू, तुका हैया माई लूट के लेके चली जाए निबहुर काटू। आज धनतेरस के दिने भगवती धरू गा रहे प्लास्टिक का कटोरी आने। ए दलिद्दर, जैसे माई बाप दलिद्दर, वैसे ये भगवती काटा दलिद्दर बा। अरे मोटकी गुस्साओ ना, या कटोरी में हियाँ खीर उर खाई जाए। अरे खीर उर हलवा उलवा खाए खातिर ला हई रे। अब संझा की बनाए खीर और हलवा और पूरी और सब्जी, उहे कुल खावा जाए। बहुर काटू डाल अपने आंती में करेजा में कटोरी, समझा? उहे कटोरी लेके जाके मरी। अब खाए खाए तो का धनतेरस मनावा जाए रे मोटकी। धनतेरस मनइहैं निभौर काटू, धनतेरस मनइहैं यही प्लास्टिक के कटोरी से। घुसिया देब तोरे अतिया में, अतिया पतिया तोहार फाट जाए का जान लिहा दलिद्दरऊ। अरे ई का रे मोटकी, इतनी गुस्सा अच्छी बात ना हुए, आज धनतेरस हुए। निभौर काटू तबे तू प्लास्टिक के कटोरी लेके आया है तो और कुछ ना जुराट। हैया कटऊ नहीं के, कहे रहे सोने के कंगन देवाओ, ये निभौर काटू गए प्लास्टिक के कटोरी लेके आए हैं। ई ना कि अच्छी हमका कोनो गहना गुरिया गढ़ाई दिए भगवती धरू, हम छुच्छे कान हाथ गटैले घूमत रही थे। प्लास्टिक का कटोरी लेके धनतेरस मनावे चला है दलिद्दरऊ। टिबिया हाउ, इनके रत्ती भर दिमाग ना है ना, भूसा भरा, भूसा पूरे दिमाग में भरे मा। भगवती काटू, सुने हैं कि कुछ लावे के बा, तो चला गए प्लास्टिक का कटोरी उठाए लाए हैं निभौर काटू। आई थी, कुछ ना जुरा थी, सरिये लूगा हमका देवाई दिए कुछ। रहा थे सूरत महिया, ये सीखा थे इतने सालन से। अरे तो का करी मोटकाऊ, जब कुल पैसा माई दे दिए, माई धई ली, हमरे कुछ पैसा ना है ना, जब हमरे 1500 रखे, ये का सुरती तमाकू खाई ताई, तो का करी, ओकर तो तई बेसहानी कह देई। बहुर काटू जब इतना अम्मा के डरात है, तो काहे ना अम्मा से कहा कि धनतेरसिया हुए कुछ खरीदे बजावे के बा। करिए कहाँ रे अम्मा, चियारी पर रात के लेके जाइए बुढ़न चा। ये कब्बो 10 रुपया हमरे हाथ में ना धरते भगवती धरू, कमाई के आवत है ये सूरत सही, कुत्ता कानी का हरामी। तोरे उतने दरिद्र सपना सवार रहा है, तो का करे बियाहे कौन करे लागे है, तब ना जाने खर्चा बर्चा लागे। ये मेहरारू लड़किया रहा थे, तो बना बना गुटुर गुटुर दिया पियली ले जे घर पे बैठ के। जब मेहरारू राखे भसोट नाई रहा तोरे, तो का करे बियाह गौन करे लागे है? कह देते हम बियाह ना करब, हमरे भसोट नाई ना। हाँ, माई के पल्लू अपने बना रहता पूरी जिंदगी, जहाँ कहती मूता वहीं मूतते हो, जहाँ कहती बैठा वहीं बैठते हो।